बाबू, पैजामा सबने निकाल दे तो एक बार। निकाल दी का बेटवा? निकाल दे। अरे हम सोचत ही बुढ़ापा है ना भाई, के डराई दिया ना, मुंह निकाल के डाल दी। कोनो बात बर्दाश्त नहीं करो। मारिए ना, हम चली, हम जाब ना, अम्मा। रोज, रोज, रोज बिटिया। अरे, अरे समधिन, रोवा हुआ जिन। सड़ुआइन हो, हाँ? तोका हमार घर अच्छा लागत है? हाँ। ठीक है, सड़ुआइन तोका? हाँ, अच्छा लागत। बढ़िया है, कहते सड़ुआइन हो? कतौ चलबो अलबो घूमे? चला। चलब तो भाई घूमे, लेकिन तोहरे घरे का रहे? हाँ। तू अपन गाँव वो उतना ना घुमाओ, सहेली वहेली से मिलौबे ना है बाबू हमका। चला घुमाई थी, मिलवाई थी। अच्छा सड़ुआइन, तोरे कै सहेली यहाँ है? हमरे, हाँ, सहेली। कइयो ठी यहाँ है तोरे? हाँ, हमरा सहेली है। ठीक है, सड़ुआइन हो, हाँ। चला जाए कंपनी गार्डन। चला। दुन्नो जनी चलबो? चला। अच्छा बताओ, का का खात जाबू तू सब? जवन खिया देबा। अच्छा सड़ुआइन, तोका सबसे पहले ले चल के मोमोज खिलाओ। ठीक है। दूसरा नंबर ले चल के मंचूरियन। हाँ, ठीक है। और बाद में चाट ओट चटाई दे, फर्स्ट क्लास चलाओ। हाँ, ठीक। बचाए दुन्नो जने। हे, कहाँ जात है? गार्डन जात रहे हैं। हमहू चलबे। का बा? बहुत चाट खाए के मन कहत है। अच्छा, अगर तू कहा हम ना ले जाई, ऐसा होई ना इसका। चला फिर कुल ले आई चला। हाँ, हाँ, ले आई चला। आवा चली जाए। चला। ओ, कहाँ जाता बेटवा? बाबू हो, बाबू। अरे कुछ बोलबे मुँहना से। जात ही गार्डन। बैठा, बैठा। गार्डन कैसी पूछ के जाता है भैया लिया के? आई तू जब तीन ठो पाई यहाँ डांगर ठो, तू साले बड़का बेटवा के रिकॉर्ड तोड़ता है। सुना, सुना, एक हमार मेहरारू, दूसरी मेरी सड़ुआइन, तीसरी मेरी सड़ुआइन, इसमें आपकी क्यों जल रही है यार? मेरी जल रही है कि माल आएगा कहाँ से? अरे यार, मेरी सड़ुआइन है, मैं खिलाऊंगा। तुम्हारे कहाँ से खिलाओगे? मैं कमाता हूँ। कहाँ कमाते हो? पैसा है मेरे पास। अभी तो घरवा में कुछ नहीं लाए हो। बहुत पैसा है। बबलू, यहाँ आओ बेटवा। अब भाई, का बा बाबू, का बा? एक का पैसा कमा के लाया है? कुछ नहीं, हमरे पैसा घमंड देखावत हैं, ठीक बा? कौन तोहरे पैसा पे? रिचार्ज तहार हम करी। अरे मेरे भाई, तू कब मेरा रिचार्ज किया, इसको पहले तू बता। स्क्रीनशॉट दिखाई? स्क्रीनशॉट मत दिखा। तब फिर? तो वाह, तोहरे मेहरारू का खरीदे रहे अबे वह दिन, या स्क्रीनशॉट हमरो के परा है। सुना, सुना, अकाउंट में तोरे पैसा हमइन डाले, ठीक बा, जोन हमरे मेहरारू खरीदा था तू। ऐसा कुछ ना कमाए के ना लौटा, और गाड़ी में पेट्रोल हमइन भराए, जोन लग जात हमने सड़ुआइन घुमावे। ज्यादा नौटंकी ना है, दुई पैसा कमाए के लाए हैं, सब उनका बटोर धरे हैं, तो अय्यासी ना करबे। जाते ही गार्डन हमका जाए था। गार्डन वार्डन ना भाई, गोदा निकाल अब भाई घरे से। काम करा, अपने मेहरारू के, हाँ। सड़ुआइनी, तू जा हुआँ छोड़ के आवा, नहीं। कहाँ? नहीं घरे। अरे यार, हमार मेहरारू सड़ुआइन आ गया, तोका जलन होता है? तोरे थैके ना आया है। तू समझावा। सुना। बाटे हमरे, ई ना बोला कि हमरे पास ना है बाटे। बाटे नहीं यार, हम कलाई जाबो का आन के लाओ। तो कलाई जाबे, ओकरे बाद देखा तोरे सामने हम वैसे नहीं करब। एक काम करा, तू जा अपन सड़ुआइन लावा, चाहे जोन लावा, ऐसे देख देख जरा, हम अपन सड़ुआइन अपने खिया रखा। कलाई जाब अपन मेहरारू लेके आओ, देख ला। नहीं, जरे का है नहीं, हाँ। जरत है ना? हाँ। इनका ले ले, जा तू, जा कमाई के लेके आया, उहे खाया। हमार हिस्सा बांट दे बाबू, हमार हिस्सा बांट दे। सुना, अब हमरे पौरू के ना आया, तोका सबे कमाए के अब तीन ठे भोर्रइयो ले आ ले आ। सुना, रोज कचेहरी में जाता, 200, 400, 500, केकरे खातिर? तो तोहिन का सदा ऐसे खियावत रहब का? हमरे और क्यों ना आया है? हम बाबू, तोहार बेटवा ही। बेटवा है, लेकिन हम तोहार ठेका ले आई। अब तू तीन चार ठो देखा था, खवैया ले आ लिए यार। एक जनी हो, ठीक है। यानी तू और ले ले यार। हमार सड़ुआइन तोरे आँखी ना देख जात, या तोरे आँखी ना देख जात। एक काम करा, जोन बाबू कहता उहे करा, और एक सड़ुआइन छोड़ दे। काहे छोड़ दी? बनाए किया है ना हमका सही का। ना, ये नहीं। उनका जोन देवी जी के रखे हैं, उन मूरत सब बैठी रही हैं। अरे, वो नैहर में बाटे, उनका हम जाब लिया है का हो? सुना बेटवा, हाँ। तू इनका सब एक लइया पहुँचाए के आवा, तो हम सबका इंटरव्यू अब हम ले। लइया इनका पहुँचाए के आवा, एक बात सुन ले, हम अपन सड़ुआइन पहुँचाए देते ही, लेकिन इनहू अपन सड़ुआइन न लइहे ना, बहुत बुरा हो जाए। ना लाउब यार, मेहररुआ लइका उबे ना। हाँ, हम चला जाते यार, हम अपने ससुरारी में रहब, हमरे ससुरारी वाले अमीर हैं। उही मेहर मउगा है, सारे बर्तन वर्तन मजवइहे तोसी। ना, ना, ससुरारी में फर्स्ट क्लास गद्दी मिली है, तीन जने का एकलौता दामाद है। हाँ, चला हो। जा। ए, आवा सड़ुआइन। एगो अगलाई ले, न ले आवा तो। हमरे ससुरारी वाले मजबूत है, खरीद देंगे नया नया ब्लेजर उलेजर। दवाई ये भेज दे रहे हैं, खाए बरे ना अटत रहे हैं। कैसे हुए बाबू? देखे तो जल्दी से तीन तीन ठे डांगर बोलाए लेन। अपन मेहररुआ बोलाए बोलाए तोका छोड़ा, दू ठे भोरइयो बोलाए ले रहा। वो एक पीछे सार पगला रहा, पीछे पीछे बतावा, नाचत रहा। मौगा बाटे। मौगा से हमका देस बेटवा, हो दो की ना बेटवा। इधर आओ बेटा, आखिर अहेन तो तोहरे बेटवा। अहेन, लेकिन हम समझ ना पाए कैसे इस तरह होइ गई, भोरइयन के चक्कर में आई गई। वो सब बात खतम करा, अब बहुत दिन टुन्न पुन्न होइ गया, ठीक बा? अब चला हमरे सासू जी से तू गलती मान ला और हमार मेहरारू लिया के आवा। सही बात करता है। गलती माने के पहले तबे आए। अरे, अबहीं तुरंते चला तरी का? अबहीं ना चला, अबहीं जानता शाम होता है, कल चला जाए और हमरे सढ़ुआइन के कह दे, अब तोहका हम ना लइ चल पाउब, ठीक बा? हाँ, खबरदार, सढ़ुआइन तो बिल्कुल ना लाओ करी ना, ना, तोहरो साथ ऐसे कह दिया। ना, सढ़ुआइन के ना, अपने मेहरारू के लिए कहू और हमरे सासू जी से गलती मान ला, कह दिया, आज के बाद तोरे बिटिया के ना सदा बताओ, ठीक बा? हाँ, हाँ, गलती मान ली। तोहरे रसिया विदा नहीं कर दिया अबे तक, नहीं, नहीं, चल के कल जौन है, समधियाइन, समधियाइन कह के एकदम माठा कह दिया। 2 किलो छेना लाई ले, हाँ। लाई लीन जाए। चला, अब, और एमा जानता है, ये लाई ही एमा भरवा के चार पाँच ठे मूवी लगाई देखा जाए, चला। चला, आज तो है पवइन के। बिटिया चलतू तो हमका कुंभ नहवाए लिया तो। हाँ अम्मा सही कहत हिया, अबे जिन जा, बहुत भीड़ है कुंभ में। इलाहाबाद में कुछ नाहीं भीड़ बा, अब अंत वाला होइ गवा, अब खतम होइ जाए 10, 15, 20 दिना में। ना अम्मा, अभी रहे 25-26 तारीख तक। हाँ बिटिया सही कहत हऊ, पर तनिक बुखार आवत, तनिक नीक होइ जात। 8 तारीख नहवाबू हमका? 8 तारीख के देखा के जान होइ सके, चलिन चलू। चलू नहवाए देतू तो का हम जौन पाप पुण्य करे है तो आए पैसा जाए। रखे रहू खूब ढेर के, वो खूब मेला लाग बा, अच्छा अच्छा सामान बिचात, हमका कुछ खरीद दू। तोहरे भैया के लगे फोन करब ना। हाँ, मसे मंगाई लू। तब पैसा मंगाई ले बेटा उनसे। हाँ, सही तब चली, तोहार भौजी ना जाना पाए, बहुत लड़ंकी बा। एक बात कहब ना, ऐसे बर्रे के नाहीं घेरत है। सही कहत ही अम्मा, कहत ही भौजी के चोरी से हमका एक ठे साड़ियो देवा दू खूब अच्छा से ना। ठीक बा बिटिया, तो दू ठे देवा दू, एक ठे पहिन के नहाबे, आ नहा के उठब तब एक ठे पहिनब। ठीक बा बिटिया, हमहू एक नीक के धरे है, तो हाँ। तीन ठी होइ जाए। हाँ अम्मा, सही कहा। जाने ना पावे। नहीं। ए अम्मी, ए अम्मी, का बा, बहुत बतलात गया अम्मा। कुछ नहीं दुल्हन। कहे अम्मा, चला हमहू के नहाए लावा, कुंभ के मेला लागा। अबे हम माई बिटिया यही बतियात रहे, तोरे संताप लग गवा। अरे अम्मी, तोहार अब उमर का है, हमार से उमर है तोहार नहाए। अच्छा, बुढ़िया पुरान नहात ठीक है, तू कहाँ जाबू नहाए? मैं नैन मटक्का करे हुआ। तबे तो महतारी बिटिया बतलात गया का। अब तू संताप तुम्हारा घरे परी रहा, तू संताप ज्यादा जिन करा। भैया, हैया नाना, तू केकरे साथ नहाए जाबू बतावा? तोहरो मनई नहीं है, तू काहे नहाए जाती है? तू तो हम तो नैहरा में तो अपने अम्मा के साथ जाबे। हाँ, तो अम्मा ये तो पंचरे भरत रहा तू। अरे चुप रहा तू, तू बहुत किलाहटिया से बोलत। का किलाहटिया? आइ जइहाँ 4 दिन का पंचर भरे रहिया, भरे रहिया। देख ले अम्मा, तार पतवा हमका देख के हमेशा जरत रहत है। हुआँ तो एकदम रह के सुसुक जात हो, हियाँ आवत हो, तई का मक पावत हो, बना बना पावत हो, खा के चकरी हो। चुप रहू, गाला तोरे बहुत ज्यादा बाटे। देखा तो हमरे बिटिया कैसे कह के तो आधा कह देत हू, आवत के तनी मोटान रहत है। एकदम दुबराई थी, बनवत रहा, एका बनाई डावा, ओका बनाई डावा, इहे करत रही है सारा दिन। तो खाबो ना करी, पेटो रख के आवा करी का? तो काहे बोलत तू जा, तू अपने घर खातू नहीं। जानू। ए अम्मी, अम्मी, हम जाबे नहाए। नहीं, नहीं, नहीं जाइब। जा, हमें साथ हम चली जाबे। नहीं जाइब। डंडवन से प्रणाम समधिन जी। राम राम समधी जी। बाबू नमस्ते। नमस्ते, नमस्ते। बैठा, बैठा। सासू प्रणाम। खुश रह, खुश रह भैया, खुश रह। तई बतियाला हमारे के फोन आवता है। अरे बेटवा तो और रखा फोन सोन, जहाँ आवा करा कम से कम। दुल्हनिया, जा कुर्सी ले दे, खोपड़ी फरी है, जा लेके आओ जल्दी से। आवत है अम्मा, तो सब मनइयो का आगे बोले लागत। और समधिन ठीक ठाक है? सब ठीक ठाक है। अरे बाबू, भूल गए। अरे, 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 सही है, सही है। तबियत पानी टनाटन है? का टनाटन बा, बुखारे आवत बाटे। बैठा। जब तोहरे खिया आई तब तू मरता ही रहा तू, समधिन। का बताई? कहा अपना और तू सरापत का हो समधी? अरे हमार तो हाथ चलत है, तू हमका कुछ कहा, हमका कुछ नहीं। बुढ़ाई दाव शरीर त कुछ त कुछ धरेन रहे। हाँ, माख मलाल ना रखा करा। तो ऐसे बोलबई करत है कौची आई के। नाही, चुचकार के बोली थी, तई कबो कबो देखी थी अंदरवा कुछ भी भरा है तोहरे के ना है। कैसा आया? पहिले त कहत रहे तोहरे घरे अउबे न करब, कैसे आया? अवैया तो ना रहे समधिन, लेकिन कुछ मजबूरी ऐसी आई है कि आवे के पड़ गए। का मजबूरी बा हो समधी? अरे का बताई, रोटी पानी के व्यवस्था ही नहीं हो पावत है, बहुत मजबूरी रही तबे हम आए। कहाँ गए बाबू, ता छोटकई पतोहिया जेका मुड़वा बैठा रहा हा? अरे बताई, अरे उ जौन आज तीन ठी डांगर ढोर अउर ले आए ले रहन लौंडवा हमार। अब बतावा, इतना महंगाई के सीजन में के बैठाए खियाए? उनका रोटी ली गार्डन लिया जात रहे, चाट चाउमीन खाए। वैसे काल हमरे गुस्साई के रही परो। वैसे तोहरे साथे होऊ चाहे, हमरे इतनी नीक सुख बिटिया के और वहाँ से भगाई दिहे। अरे हम ना भगाई दे। हाँ। ज्यादा चट्टा उहे लहाए से दूनो परनिया। हम विदा उदा ना करबै। देखा समधिन, जौन कुछ होई होई गए, हाथ जोड़त ही सब खतम करा। अब आए ही शांति से विदाई कइ दे, लइ जाए हमहू रोटी पानी, बवाल खतम होए हमारे। नाहीं, नाहीं, तू बहुत लड़थरानी हाँकत रह जाई दैया, उतना त लंबी चौड़ी हकता, इतना बिगहा बा, इतना खेत बा, हमरे बिटिया के लइ जाए, लइ जाए, घामे घामे खटाई करिया कइ दे रहा एकदम से, इतना इतना सबके रीन के खवावे। अरे अम्मा, इनका झूठ बोले के बोला, जितनी नीक यहाँ ना, दैया जानत है उनका। अम्मा, हम जाब ना इनके खियाँ, बिल्कुल एकदम मारे तन खटाए खटाए, देखन कितना दुबराई गए, एकदम करिया होई गए, हम जाब ना। ए, ए, ए। सही बिटिया, तबहू अबे कितना दुबरान बा मारी। और सुना पहले, एकदम आदि हम एक बार ना बोले, बतावा, बाबू हमरे तोरे माई से गलती मानत है, हम इनसे कितना सिफारिश करा के लेके आए ही जान दिया, और तू यहाँ नाटक फाने बाटू, चला अपने घरे चुपचाप। चाहे जौन करे के लेके आबा, हम जाब ना। काहे ना जाबू? वैसे ना जाब, हमार नहीं मन सब बात खतम करा, ना जाबू ना? नहीं। पक्का? हाँ। सरहज, तू चला। हमार भैया पहले सुना दामाद, तू ना, तोहरे अंदर बहुत कमी बा। हमरे अंदर ना कमी, पहले तू हमार बतिया समझते ना बाटू। अम्मी, अम्मी, जा जाते दो चार दिन कुंभ में नहाए आई। घुमा टहरा तो तू ज्यादा लकर लकर करू जिन, शांति से खड़ी रहू। ये बहुत लक लक पहले सुना मेहमान, हाँ, हाँ, बोला। तू होइन आज हमरे बिटिया की इज्जत करता, त का करत तू आवत वहाँ से? हमन तो करते रहे बाबू, थोड़ी ना करते रहे इज्जत। इतना इतना दिन छोड़े होई के कबो फोन फाकड़ा करा है? अपने दिमाग से सोच। करते रहे ना अम्मा, तोसे बता। अरे चुप रह, तू बीच में टांग नहीं लड़ावा कर। इनके पास फोन कइ के हमेशा हाल चाल लेत रहे। हमरे लगे बताओ अम्मा, 2 साल हम काय होई गए, एको दिन फोन करे ना हमसे? हमसे गुस्सा नहीं, हमार नंबर ब्लॉक कर दिया, का करी बतावा? पहले सुना बिटिया, ई नाउन इतनी बा, तो कबहू बताए रहे हमसे? कबहू बताए है कि मेहमान फोन करत ही? तू रहती ना रहो, चुप्पिन रहू, संत पियाहू तू, चुप रहू, एकदम शांत रहू, हमरे विषय में बोलू जिन तू। देखा, इतनी देर से चकचकात यह जौन माई बिटिया, यहाँ सोफा ना लगवाए है। वो जौन हमरे बगलिया मिस्त्री ना है, तोरे बगलिया के, जाए के हमरे बगलिया लगा है काम। वही सब पोलिया बतावत है, जौन नारे नारे बोकरी चरवावत यह। कंडा बिनवा पहले शांत रह, कवन भगवती गाड़ा कहे से ओकर मोछा मार के आगी लगाए के मछरी भूज ले। कवन भगवती गाड़ा कहे से? अरे मेहरारू हम की डाय। लगी? हाँ, बोलावा। बेटवा, फोन लगा मिस्त्री का। नहीं, नहीं, उनका सब काई मैटर में लोग, हम कहते प्रेम से बात करा, गलती मान ला, गलती। गलती माने बेटवा, हाथ छोड़ ले, अब का चाहिए, गोड़ो धइली, का धइली आई? नहीं, तू गोड़ जिन धरा। बतावा, का करी? ए, इससे तो इसे ना मानिए। कुछ भी करा, मेहरारू हमरे लिए चला तू बस। ज्यादा को रबत विदा ना करब समधी। एक काम कर, बहू रानी, तै चल हमरे खिया, रोटी पानी दे, हम का तोका गंगा जी नहवाऊ। तोरा हम चलब बाबू, हम चलबै। ए, कहाँ जाबू? तू ही रह, हम आ जाबे ना। अम्मा फोन लगाओ तो एक दाई भैया के लगे तो हम ज्यादा बढ़ी। तहार भूसा निकाल लेई, भूसा। अरे अम्मा, देखे रहिए, देखा तहार गोड़ कौनो बात ना, ना, सुना, सुना, तू अपने भैया के साथे रहा, इनका हम लिया के जाते। तू जा अपने सुना, भैया के साथे सुना, रहा। अपने भैया के साथे रहा, तब ना जात बाटो छोड़ के भैया के, तू का करे रहते है, इतनी दूरी तू रह के रखे होता, का करे हियाँ लिया आवे हम? भैया के लगे चुप रहो बिटिया, चुप रहो। एनहन कौनो संस्कार नाहीं है का बेटवा? पता नहीं, बोकरी सोकरी चराए हैं का। अब समधी बहुत ज्यादा बोलत है। देखा हो गाँव वाले, आइ के बैठा ही दुआरे, हमार पतोहिया हमसे खुदे बहस करतिया हो, चला आवत जा। मुँह करिखा लगवाइ दे, बात करिखा। आज कुछ भी लिया के चला गया है, बस जान ला। एक ही डंडा लिया हो बिटिया ता, एका भगवती गाड़े का भाई हम हल्ला मचवाई था। पैजामा सबने निकाल दा तो एक बार। निकाल दी का बेटवा? निकाल दे। अरे हम सोचत ही ये बुढ़ापा है ना भाई, के डराए जी है ना, मुँह निकाल के डाल दी था। जाना समधी, हमका कट्टा जिन देखाया, हमहू गोलका धरे है, एक दइया फेंकब त घरे देखाबे। सही में? और का? एक काम कर, मंगाई ले। तू मंगाई ले। हम यहीं धरे हैं, का मंगाई ले? हाथ निकाला निकाला, तू। निकाला, बिटिया, निकाला। बिटिया जो गोलका लेके उतर। रुक जा, नहीं, नहीं, अम्मा, इहाँ झगड़ा करे आया, देख ले इनका। जब देखा, शांति से विदाई के जा, हमारे तो है लड़ाई झगड़ा कुछ है ना। तोरे हंसी सामने मजाक। इतना बखड़त हाँ, देख ले इतना अकड़त हाँ, हमका अकेल घरे पैक का करत होइहैं। देखा समधिन, ई सब हंसी मजाक होत रही इतनी देरी, ऐसा कुछ है ना। ऐसा करा, विदाई सिदाई करा, मरो रोटी पानी की व्यवस्था होए, हमसे तोसे लड़ाई करे से कौन मतलब है? कैसे आए तू गोर्राना हमरे दुआरे? हमरे दुआरे आज तलुक केहू गोर्राइत नाही गबा, तू कैसे आए तू गोर्राया? जवन लंबी चौड़ी हाँकत क्या, उहे हमका बताए रहन मिस्त्री बा, उहे हमरे हौला कहाँ ऐसे ऐसे? उनका पाई गए ना तो उनकर हम भूसा निकाल देब मिस्त्रियों के। नाम का बा उनकर, नाम बतावा। नाम तो ना बताए पाउब। सुना, सब बात खतम कर बाबू, इनका लिया चला यार, भूख लाई है। ये सब खाना पानी कुछ पूछिए ना इनके। इतना दिन बेटवा खाना नाहीं पावत रहा, आज आई गया, नहीं तो भूख लग गई बा, यहाँ खाना उना ना पउबा। छोटकी रही ना, ओका भगाए दिहन, बाबू गुस्सा आई गए इनका। एक काम करो बेटवा, इनका मिठाई पहले इनकर आदत जाए, खाए पानी पिए, सब खुशी हो जाए, खुदे विदाई की दी। मिठाई उठाई घरे में ले जाए खाइए। कह दे चला अब। तो अपन मिठाई लेके काल आया हम, लावा ले चल। बहुत लबर लबर छेना है माँ। छेना है। तोहका देबई करब। चला, चला, चला दीदी, खावा जाए। एक खिनी के इज्जत करी, तो एक खिनी के भगाई ही, एक खिनी के लियाई जाई। ए अम्मी, मिठाई। का करी मिठाई? ए, हाँ, समधिन। अपने जीभी धरा। समधिन, हमार बात मानबू कि नहीं हो? तू हमका लमका देखा, तबे से हमार रोवा जरई लाग है। सुना, एक काम करा, चला तू हमरे साथे चली चला। नहीं, नहीं, हम ना जाबे, तोसे हमसे पटे। पटे? नहीं, हम कहा ऐसे बुढ़वा के साथे नहीं जाए, बजा। चले जा दीदी, चला। चले। चला बिटिया। जा, तैयार हुआ, इनके चक्कर ना पड़ा। तैयार का करउबे यार? हाँ। ऐसे न चला। ऐसे का हमार बिटिया का खराब पहिने ओढ़े बा का? हाँ, चला, चला, तोसे सब तनीके पहिने बा। देखा, माई से अपने छोट मोट बात का आग ना लगावा करा, ठीक है? तोहार माई बुढ़ापा है। चला। बाबू, ए बाबू। का बोलत रहत है? अब ना बोलब, चला। बाबू। हाँ बेटवा। गोड़वा धइला। ठीक है? नहीं, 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 हमार गोड़ ओड़ जिन धरत, हम समझियो धरे रहा तू। गले मिल ली। नहीं, नहीं, तू झरात का जनी कैसे है? दूरिया रह, दूरिया रह। गले मिल ले। दूरिया का थे रहा ना। एक काम करो बेटवा, समधिन यहाँ कुछ विदाई उदाई दे दे। निकाला। जौन आधार कार्डवा से निकलवाए रहे, पैसवा का आके दे दे। कहाँ हमका देहा हुआ? निकाला यार। अपन विदाई ले राम, अम्मा विदाई ले। हमका विदाई ना चाहे। समधिन, ले तू मोबाइल ले, ऐसी हमसे तू बात करू, नैन मटक्का करे हुए। भगत, ले अपन नैन मटक्का वही करा। ले ले। नहीं, हम ना चाहे। हम मोबाइल। ए अम्मी, जल्दी विदाई कर तो चली मिठाई उठाई खाई। चला। जा बिटिया फिर। जा तई समधिन, राम राम जी। हाँ, खुश रह। अब वही रहिए, तक नौक देख पर चली जल्दी। ए मोर घर बा गाँव, मोर जात क्या? अब जा। चला जनम लिया, चलबे हम तो चलबे। अब की जा तो कौनो बात बर्दाश्त जिन करू। हमका मारिए ना, हम चली, अब हम जाब ना, अम्मा। रोवा जिन, रोवा जिन, रोवा जिन बिटिया। अरे, अरे समधिन, रोवा ओवा जिन, चला, चला, विदाई करा। जा, जा, ठीक से रहू। चला अम्मा, मिठाइया खावा जा, चला, आवा। तोहार तो पाँच हाथ के जीभई बाटई, जीभई मिठाइया बिन मारत हऊ। हाँ बेटा, बैठा। और सुना, हम आए अब। इनके हियाँ खुन्नस हमरे बहुत आया है। इतना काम कराए डे बेटवा कि इनका तबीयत हरी होई जाए। ए बिना लिया चेक करे हैं हुआँ। ए बिना लिया का है हमका तू? परेशान न हो, बाबू भड़का बाटेन, जा खाना उना, उनके भूख लागी है भाई, खाना लाके दे देबो, शांत हो जाए खुदे। ठीक है, जाते हैं। जा बनावा जल्दी, गर्मा गर्म लेके आवा। परेशान ना हुआ, मेहररुआ के सामनवा ई सब ना बोला करा, ठीक है? बेटवा, ई बहुत इज्जत ले रही हुआ समधिनी के आगे। अब हम देखा कितना काम लेती थी ना संझा सुबेरे में। काम ले आओ, जाके फूल लेके आवा, मूड एकदम कबाई ठंडा होए। हम चलते हैं। हमका तो का जाए का जरूरत है, झूरे लोग फोन करा खुदे लेके। फोन का दिया ले, मोबाइल ले अपन वाला। चला ठीक है। हम चलते हैं हाथ मुंह धोए। हाथ मुंह धोवा, हम खाना बनवा के लेके आवत हैं। हम फोन करके मंगा लिया। ठीक है।